वाला, आया है डाकिया वाला। तेरे कहीं जात है? भैया, सुनील के घर कौन है? अभी चला जाए, वो जगह है ना एकदम, कोई घर है। अच्छा, हमारे पास एक और है, वो प्रमोद के घर कौन है? वो परसों बा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। डाकिया वाला। का भागा चला जाता है? केकर डाकिया है? का हो चाचा? केकर डाकिया है? ई हम लाए है सुनील के। सुनील? अरे हमरे बेटवा के का? सुनील तोहार बेटवा है? अरे हमार बेटवा है, आटा। के 1.5 करोड़ के लॉटरी लग गबा। अरे राम रे, 1.5 करोड़ के लॉटरी हमरे बेटवा के लाग गए। हाँ, और अरे राम। अब जाई हम अपने बेटवा के लिया, का तुरंत डाकिया साहब, तुरंत चला हमरे घर, हम बैठा, हम लिया का। हाँ, ठीक बा, लिया का बा। ठीक। हाँ, तू 2 लीटर दूध दिहू, और डेयरी ना जा। ए बेटवा सुनील। घाल ना, घाल ना, घाल ना। ए बेटवा सुनील। अब चला, कुछ काम बा तोहका यार। कहाँ चली, बतावा थे? अरे बेटवा, कुछ बहुत जरूरी काम बा। कैसा जरूरी काम बा? अरे बेटवा, बहुत जरूरी काम बा। बतावा का? अरे बेटवा, हमार तोहार 1.5 करोड़ के लॉटरी लाग बा। आज 1.5 करोड़ लॉटरी बड़ा मुहा था। अरे बेटवा, उहे तो लॉटरिया हमका काम दे। चला। चला बेटवा। चचवा बुलावे के अबहीं तक आए ना आए, का बात है? अरे डाकिए साहब, अपने बेटऊ के लेके आए हैं। साहब, हमरे पैसा लाग 1.5 करोड़ लॉटरी के। ये हमार बेटऊ है साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ये है सुनील नाम। सुनील तोहरे नाम है? हाँ, हाँ। ठीक बा, तोहरे नाम से 1.5 लाख के लॉटरी लाग। आह, बड़ी मजा आया। अरे बाबू, ए बाबू, हट। वो 1.5 करोड़ लॉटरी मार लाग। बाप के ढकेला पे। अच्छी बात है। अच्छी बात है। हाँ। सुनील के बाप का नाम झगरू, झगरू लिखा है। हाँ साहब। नाही, मटरू नाम है साहब। अरे साहब, किस बाबू मारत है? अबे, 1.5 करोड़ चला जाए। ना, झूठ ना बोल, झूठ ना बोल। चला जाए। चल। तब आधार कार्ड हो के कर कैसे लगे, चुरा के लेबे का? हाँ, जाते लेके आए थे चुरा के, दूसरे के। लेके आए ही आधार कार्ड बा, देखो तो, मिला ले एकदम। हाँ, मोबाइल से मिला लिया। ला है बेटवा, कोनो दिक्कत नहीं है। अरे। मिलल साहब, देखो तो, भैया। ए, 1.5 करोड़ रुपये चली जाए साहब, बहुत जान ला बेटवा हमार लकी है, हमार बेटवा बहुत लकी है साहब। का बताई हम, देख ले। साहब, मिला ले, कायदे से मिला लिया, 1.5 करोड़ की बात है, उनमें कोनो तकलीफ ना हो चाहिए। हमार बेटवा जान ला बड़ा भागशाली है, बड़ा भागशाली है हमार बेटवा, 1.5 करोड़ की बात है साहब। एहमे चेहरा ना मिलत बा। और दोनों जने के चेहरा ना मिलत बा। हाँ? न बाप न बेटा के चेहरा मिलत बा। ओहो साहब, तब ना मिले। अरे बताओ, तोहन फ्रॉडगिरी करथे का? कैसो, कैसो बाबू, हमरे चोराई के उनका आधार कार्ड लान 1.5 करोड़ ले बदे, तू कहत है मिलबे न करे। चोराई के? चोराई के? करे तो ना हमका चूतिया बनवा, हैं? हैं? तुम दोनों फराडे है का रे? जहाँ गाँव जाए तो कुल साले हमका फराडे मिलत हन के।